इनमें ना आवता। ओए, इधर आ। कवन है बे? साले, गलती तुम्हारी ही है। शराब पियोगे तो तुम्हारी औरत रहेगी? नहीं साहब, गलती हमार नाहीं बाटे। तो किसकी है? साहब, गलती है ठेका वाले की। इसमें ठेके वाले की कौन सी गलती है बे? साहब, जिस रास्ते से हम नौकरी पे जाते हैं ना, हाँ। उसी रास्ते में साला ठेका पड़ जाता है। चली फटाफट काम कइ ली, फुर्सत मिल जाए। का बा दीदी? काहे सिलेंडरो लग जात बाटे? अरे दीदी, तू तो कह रहे सिलेंडर खतम हो गया, भरावे जात रहे हम। पागल, 2 दिन पहले न भरा उठा रहा है। अच्छा, हम भुलाए गए रहे दीदी। जानतिया दीदी, कल हम अखबार पढ़त रहे, ओमे एक न्यूज ना बहुत तगड़ी आ रही। कौन न्यूज आ रही सर? और जानतिया, एक मेहरारू जौन आटे ऐसे गैसी पे खाना बनावत रही, गैसिया दग गए ना, पूरा परिवार साफ हो गए। का बात करत बाटे? सही कहते दीदी, हमरे तोरे ताई खतरनाक है। हम तो कहते लइ जाइए, एक बेच, यही फुर्सत मिल जाए। हाँ, हाँ, लइ जा तुरंत एक बेच। आज के बाद गैस पे खाना बना, चूल्हा बना ले, चले। हाँ, ठीक है दीदी। ठीक है, जा। लास्ट आइटम बचा है, इहो बेच के एक आध हफ्ता खुराक निकाल लेब। का बे, पिए क कमी पड़ गई का, सिलेंडर बेचे लग जाता है? अरे नाही यार भैया, एका भरावे जात ही हम। भरावे? और का? अरे यार, एमन तबे यार भरी है। अरे नाही यार भैया, थोड़ थाड़ जगह कम बा ना, हमका फुल कराई दी यार, बार बार चुक जात, के जाग लइके का। हाँ सही है, लेकिन केथा बिना एका लग जाता है? भरावे बिना यार, समझता नहीं बात का यार। अब जानते हैं हम बड़ा बिजी आदमी है भैया, अब हेमू हेमू दौड़त दौड़त परेशान हो जाई, तो अगर तनको खाली हो जाए तो लग जाए भरा देई थी। तू झूठ बोलता है दोस्त, एमन अबे सिलेंडर आए तो यार का भरउबे, पूरा चुके के बाद भरावा जात है यार। भैया, ई सिलेंडर है, सिलेंडर के अंदर गैस होई, मानब। हाँ। हाँ, तो अगर लेत हो तुहिन ले लेना, बेच देब तोहरे हाथे। कितने के? कितने के? हाँ। 5-7 हजार के काम है भैया। हैं? 7000। 7000? हाँ यार भैया। अरे यार भैया, इतना महंग सिलेंडर नहीं आवा, समझे, कुछ सस्ता करा। अरे यार भैया, गैस भरावे जा, 850-900 गैस भरी जाती है, और बाटला तोहका देता यार, वो गैस भरी भरान यार। नहीं, हमका एक मतलब चुकवाई दे, तू आप बाटला ले जाया, लेकिन हमका सस्ता, इतना महंग हमका ना चाहिए, समझे? ऐसा कर भैया, बाटला सहित 3000 ले ले। भैया, बाटलवा यार हमरे कामे का बा, ई बतावा। अरे यार भैया, जब गैस चुक जावा करे, जौन आटे भरा लेवा करे। यार, एक बात का ध्यान दे, अब तोहरे मेहरारू जौन चूल्हा पे खाना बनवत बनवत, मतलब हालत खराब हो जात हो ना ये गर्मी में यार भाई। हाँ तो यार, हालत खराब हो जात है यार, इतना महंग हम थोड़ी ना लइ जाब यार, कम करा। चला, तोहरे मेहरारू के मुँह देख के एक 2500 दे देबे यार। कभी हमरे मेहरारू मुँह कब? अरे यार भैया, वो मतलब उनका परेशानी देख के कहा कि मतलब ई है मैं। कितना बताया है? 2500। नहीं, 200 है, देख तो दे, नहीं रहा है तो जा। यार, ई तो आजो भरी जुगाड़े भरी बाबा, काम ना चलता है फिर हम। ए भैया, रुका। का बा? लावा दा यार, 200 में लग गया बस। हाँ, ना ले। ठीक है। लेकिन ई बता बे। हाँ। ते हमका 200 में काहे दे दे यार? इतना सिलेंडर, ऊ गैस भरी है तब वो। जानता यार भैया, हैं? कल यार हम अखबार पढ़त रहे, तो हमें एक न्यूज बहुत बढ़िया छपी रही है। का हो? तो सिलेंडर दगे से पूरा परिवार साफ हो गया। ए भाई, हाँ। इनका सिलेंडर ला, ये हम जान लेवा बाटे, समझे? दे हमारा पैसा वापस करा। ए भैया, सुना। हाँ। ई एक दाम के दुकान यहाँ, हियाँ बिका हुआ माल वापस ना होत। अब पैसा पाई गए, सिलेंडर लेके ले ले, नहीं हम जात ही। नहीं यार, दे दे भाई, समझे? हटा यार, बता, बता। ए यार, ए। कभी कच्ची पिला दिया, कभी पक्की पिला दिया, ओ ठेकेदार, तूने बेवड़ा बना दिया, ओ ठेकेदार, तूने बेवड़ा बना दिया। तेरी आधी, तेरी पौआ, तेरी बोतल मुझको अरे यार भैया, रास्ता कहाँ जाए? कौन है बेच रहे हैं? अरे हम मनई ही। तो मनई है तो हमसे कौन काम तोका बे? यार का जी, रास्ता कहाँ जाए? हाँ? रास्ता कहाँ जाए? अरे रास्ता कहीं नहीं जाती बे बुड्ढे, तुमको कहाँ जाना है ये बताओ। बताओ, मेरे को कहाँ जाना है? यार भैया, बता दे, रास्ते से पूछत ही। अबे, गांव का नाम बता बुड्ढे, दिमाग मत खराब कर, नहीं तो मारने लगूंगा ना, कोई बचाने वाला नहीं मिलेगा तुमको। खड़ा रहा, बैठक पुरवा जात ही। क्या? खड़ा रहा, बैठक पुरवा। ये कौन सा गांव है बे? मुझको नहीं पता। तोका ना पता है? नहीं, बिल्कुल नहीं। एमू है? क्या? एमू है? इस तरफ क्या है बे? कुछ नहीं है। इस तरफ बड़ा बड़ा जंगल है, जंगल में दो शेर हैं, बस। शेरू जी है का? अबे, मैं खुद शेर हूँ साले, शेर की क्या बात करता है तू बुड्ढे? यार भैया, रास्ता बता दे, बहुत जरूरी है हमका यार। यार, रास्ता कहीं नहीं जाती, तुम्हें कहाँ जाना है ये बताओ, बस दिमाग मत खराब करो। अबे रुको बे, मुझे चार्ज होने दो पहले। हाँ? कौन चार्ज? साला बोतल गिर गया बे, और बोतल में से शराब गिर गई। भाई, सहूर सीखा बोले। ए, ढंग से बात करो, नहीं मारने लगूंगा साले। तुम्हारी वजह से मेरी शराब जमीन पे गिर गई है। हमका देखा था के? देख तो रहा हूँ बे, इंसान तो लग रहे हो। इंसान लगत है? हाँ, बिल्कुल। हाँ? हाँ, और क्या हो जा? ससुर तो ना आती। ए, मारना मत मेरे को, नहीं। बुजुर्ग है, कम से कम बुजुर्ग की इज्जत करा सीखा। क्या, क्या? बुढ़िया हो? साले, का बात हो करे? हाँ? का बात होगा? इस बार हाथ लगाना ना, तो तोड़ डालूंगा। ससुर के नाती, तोहरे बाप के समान है, कुछ इज्जत करे सीखा। अगर तू हमारे बाप के उम्र के है, तो जान ल कोनो इज्जत नहीं ना, बिल्कुल इज्जत हो ही ना सकत। का कहत यह? महाराज जी बता देते का, काहे कि ना, हाँ। हमरे बाप का कोनो इज्जत नहीं ना, काहे कि उ बहुत बड़ा बेवड़ा है, फिर ओकरे बाद हम बेवड़ा है। बहुत नीक कर दिया है तू, जब बाप की इज्जत ना कर दिया, तो कौन इज्जत हमार करबू तू? काका। हाँ। Little mistake, little mistake. Little mistake ही का बा? अरे, कि मतलब मेरे से थोड़ी गलती हो गई यार, समझते नहीं हो बात। ससुर नाती सब अंटक संटा बोलता है, गलती ना और का करता है? गलती करती हुआ बतावती हुआ। काका। हाँ। यार, हम शराब बहुत पी थी यार। अबहीं पी रखे ही, जानता है? हाँ। दिना भरे में पाँच सात बोतल पी जाई थी। अरे, का पियब छोड़ देना, खेत बाड़ी घर दुआर सब बिक गए तो है। हमारे पास कुछ है ही नहीं ना, दिन में नौकरी करी, संझे सवेरे पी थी पे। अच्छा, तो एका तू पियत है, तोहार दादा लागत है देसन जोन तो का। ना, क्यों ना, ना काका, काहे पिए के बाद ना अपने महतारी बाप का हम घरे से बाहरे निकाल देई थी। कब है उनका तू जने घरे निकाल दे, कहाँ जात होइहैं? का, कतौ ना जातन काका, जब हमरे दरुइया उतरत ना, हाँ। तो जाए फिर लिया आए ले घर उनका सबका। बड़ा बेहुदा आता है। बेहुदा नहीं है काका, बेशरम है, बेशरम। अरे ससुर नाती, हम कहा थी शराब छोड़ दे। क्या करूं यार काका, मैं कोशिश तो बहुत करता हूँ, साली छूटती ही नहीं है। ससुर के नाती, अपने मन का मनावा सीखा, तब छूटे, वैसे न सीखे, छूटे। काका यार, क्या बात करते हो यार तुम, मेरा मन है साला मानता ही नहीं है यार। तो वह निहात करे है, दिल है कि मानता नहीं। वाह। अच्छा, ये सब चाहिए तोका। यार काका, तुम्हारी आवाज बहुत बुलंद है यार। मैं कहता हूँ, हाँ। तुम यार ऑर्केस्ट्रा में नाचो यार, तुमको बहुत पैसा मिलेगा यार। चलो ठीक है, नाच ले, पहले रास्ता बताओ, बताइए हमका, परेशान ज्यादा जिन करा। हाँ, तो किधर जाना है, किधर से आए हो तुम? खड़ा रहा, बैठक पुरवा जाता है यार, 20 दाँव पूछते हुए। ये गाँव मुझको नहीं पता है, कहीं आगे जाके पूछ लेना, जाओ। चल, ये पागल की। अजीब अजीब आदमी मिल जाते हैं साले, मूड खराब कर देते हैं। इतना अच्छा पी रहा था। चलो, घरे कैसे जाए यार? साला कुछ समझ में ना आवता। ओए, इधर आ। कवन है बे? अरे साहेब। साला। बेवड़ा बे बोल रहा है। साहेब, मिस्टेक, गलती से मिस्टेक। सॉरी साहेब, सॉरी। चुप! 112 पे फोन किया था? यस साहेब, यस। कितनी बार किया था? साहेब, तकरीबन पाँच छह बार तो किया होगा। पाँच छह बार? इतनी बड़ी कौन समस्या जो पाँच छह बार फोन कर दिए? साहेब, शराब पी रखी है ना, इसीलिए। अरे तो यार, शराब पिए हो तो क्या करोगे, 112 फोन करोगे? नहीं साहेब, अपराधी हैं ना हम, अपराध किए हैं, इसलिए फोन किए हैं आपके पास। शराब पिए हो तो फिर कौन सा अपराध किए हो? यही साहब कि हम डेली शराब पीते हैं, साली शराब मुझसे छूट नहीं रही है। अरे तो यार, हम छुड़वाएंगे शराब तुम्हारी, तुम छोड़ दो शराब। साहेब, आप छुड़वा पाइए, हम अपने आप से ना छुड़वा पाउब। हम कैसे छुड़वाएंगे बे? साहेब, हमको लइ चला। हाँ। और तो जेल में बंद कर दे, एक आध दो महीना रहा, पिए के मिलबे न करे, शराब छूट जाए साहेब। अरे साले, ये बताओ। हाँ, हाँ साहेब। तुमको जेल में बंद करेंगे, वहाँ पे शराब नहीं पाओगे, तुम्हारी शराब छूट जाएगी? हाँ साहेब, तब बिल्कुल छूट जाएगी साहेब, काहे कि ये जो मन है साला ना, हाँ, ये मानता नहीं, दिल है तो मान जाता है। घर में किसी को कोई दिक्कत? साहेब, घर में हमरा दिक्कत बा, साली मेहरारू छोड़ के चली गई। दिन कट जाता है साहेब, पर रात नहीं कटती है। हाँ, रात नहीं कटती है तो ये शराब छोड़ दो। तो साहेब क्या करें, इस आदत से मजबूर हैं साहेब। शराब को देखते ही ना मन में इच्छा होती है, साला दो घूंट मार लूं, क्या होगा इससे। साले, गलती तुम्हारी ही है, शराब पियोगे तो तुम्हारी औरत रहेगी? नहीं साहेब, गलती हमार नाहीं बाटे। तो किसकी है? साहेब, गलती है ठेका वाले की। इसमें ठेके वाले की कौन सी गलती है बे? साहेब, जिस रास्ते से हम नौकरी पे जाते हैं ना, हाँ। उसी रास्ते में साला ठेका पड़ जाता है और ठेके पे रुक के मैं कहता हूँ, दो घूंट मार लूं, काम सनासन होगा। हाँ। पर साहेब, क्या करूँ, नौकरी तक पहुँच ही नहीं पाता हूँ ना। हट बेवड़ा, दिमाग खराब करके रख दिया यार तू। हाँ। फालतू की टाइम बर्बाद करता है। नहीं साहेब, हमका घरे तक छोड़ दें आप। मैं क्यों छोड़ूंगा बे? साहेब, आप वर्दी केथा बिना पाए हैं? पब्लिक की सेवा करे बिना। हाँ तो साहेब, हम के ही? आप पब्लिक हो और कौन हो? हाँ तो साहेब, हम घर तक हमारे छोड़ो ना हमको, काहे कि हम चलने में असमर्थ हैं अभी। साला शराब पिया है, चलने में असमर्थ हो, हैं? साहेब। चुप! चुप साहेब, चुप। आइंदा फोन मत करना, नहीं ले चल के ना इतना लठ मारूंगा ना, होश ठिकाने हो जाएगा। नहीं साहेब, चुप। साहेब, नहीं बोलेंगे हम, नहीं बोलेंगे। साहेब, साहेब, घर तक छोड़ दें। फालतू मत बोल। चलते साहेब, नमस्ते। हाँ, निकल, निकल, निकल।